हमरे बिटिया का का होइगा दादा, का होइगा, रोए जात ही, आँख खुली है, ऐसे खुली खुली लखे जात ही। कवनो मेर हुआँ पिपरे क तरे से लइके आवा गा, भला होए वह मनई का, जे हमरे बिटिया के पकड़े बैठा रहा ना, हमार बिटिया कहूँ कुआँ ताले में कूद जात त का होत है? पिपरवा पर के पकड़ी लिहिस भूतवा दादा, हमार बिटिया कौनो मेर बची। हे भगवान, हमरे पूजा पाठ में कवन कमी रहि गा जौन हमरे बिटिया के ऊपर भूत परियत लाग गा? अतना दीक्षा भभूत त पहिराए रही थी, पता ना अब का करे ये हुआँ चली गई। अब इनका दिमाग सही होए त हम पूछी कि ये का करे चली गई। ए दुलहिन, दुइ बाल्टी पानी खैंचा एक जनी और नउहावा इनका लइ चल के कैसो जैसे टांग के उठाए के लाया हा। देखत या, अतनी बड़ी हाथी का शरीर परी है जमीन में। हमार महतारी करेजा देखे फाटा जात है। हमार लड़िका जेके दिमाग नाहीं काम करत है भूत प्रेत के चक्कर में। हम का बताई, हम बहुत दुखी हई। अब तुहिन सब इनके महतारी बन के इनका ठीक करा, हमार खुद के दिमाग नाहीं काम करत है। हमका लइ चला वही पिपरा के तरे छोड़ि आवा। हम वही पिपरे के तरे रहा चाहित ही, हम हियाँ नाय रहा चाहित। हमका पिपरे के तरे छोड़ि आवा, हमका पिपरे के तरे छोड़ि आवा। हमइ बंधन में ना राखा, हम आजादी में रहित ही, हमइ बंधन में ना राखा। हम 100 बार कहि देहेन तुहसे सबसे, हमका जाए दा, हम घर छोड़ के भाग जावा चाहित ही। हम्मै छोड़ि आवा चला, हम्मै छोड़ि आ, हम पिपरा वाला बोलत ही। लावा हम्मै लौंग द्या, गियार कवावा, हम्मै हमरे ताईं धूप बत्ती जलावत जा। का खड़ी है मुँह ताकत हू, हम्मै बंधन तरे से हटावा, लइ चला पिपरा पर छोड़ा। हरे राम, हमरे बच्चा का यस होइगा, का होइगा बिटिया, तू हमरे सबका नाई चीन्हा तू? ये तोहार कुल भौजाइन अहीं, बीच में बड़का, वह किनारे ललका, यह दखिनहा हमरे बगल ठाढ़ी। हम तोहार महतारी अही, तुका कहाँ पिपरे के तरे छोड़ि आई बच्चा हमार? कैसे दिमकवा होइगा भगवान, हम का कइ डारी? हमरे कुछु अब समझ में ना आवत है। हे माता रानी, हे देवी देवता, सहाय लागा, हमार सोन यस बिटिया ठीक कइके बैठावा। हम कैसे जी यस लड़िका के अपने पागल देख के? हम का कइ डारी भगवान, हम का कइ डारी? हमरे कौनो भौजाई महतारी नाय बाटी, हमरे कौनो भौजाई महतारी नाय बाटी। हम पिपरा पर के अही, हम पिपरा पर के अही। हे भगवान, चिन्हती नाय न बिटिया हमार, ऐसे करे के दिमाग खराब हो जाए त हम कैसे के बियाह गवन करब? कहाँ लइके जाब नीके सूखे के दादा, बियाह ही नाय होत। अब पगले धगले के बियाह होए, के के दिमकवा खराब कइ दिस। हे भगवान, भला होए वह आदमी के जे हमरे बिटिया के पकड़े रहा, नाहीं ताले वाले में कूद जात त का कइ लेइत हम। बहुत परेशान होइ गएन। हे बड़का, कुछ रस्ता निकारा, इनके भूत परेत उतरवावा। अब हमार दिमाग नाय काम करत है। हम अब्बे रास्ता निकारी थी, इनके भूत एक्के बार में सारा भागे। ललका, जा वहीं झिनकुआ के बप्पा के जूता धरा है चमड़ा के, लइ आवा त, आ इनके झांटा पकड़ के आ 10 जूता मारा है मुँहे पा। अब्बे ये सही होइ जाए, अब्बे इनके सारा भूत उतर के भाग जाए। हाँ, हाँ, ऐसन करे से इनके भूत उतरे। इनके कतना भूत लाग है, वका हमरे सबसे अच्छा कोई ना जानत। अम्मा, तू ना जानतू, इनके कस भूत लाग है। तब तो हम 1 मिनट के अंदर लइके आवत ही। अब बड़की जिज्जी, अम्मा का पकड़ावा जूता, और झोंटा पकड़ के 20 जूता मारे, 10 ना, लाल कइ दे मुँह। इनके पिपरे के तरे जाब छूट जाए, और भूत सारा उतर जाए। ई कवन मेर बात करत जाती हा? चिरई के जीवजा, लड़िका खिलौना, हियाँ हम मरी जात ही, हमरे बिटिया के दिमाग खराब होइ गा, हमार बिटिया परेशान है। अब तू सब यहाँ की जूता सुंघावे के, जूता मारे के बात करत हा, ई कौन बात है? जूता मरिहो तू सब हमका, जूता मरिहो तो हम चले जात ही, हम चले जात ही, तोहरे बिटिया के छोड़े बूढ़ा हम जात ही। हाँ, चले जाओ, वही में भलाई है। नाय, अतना जूता लागे कि सही हो जावे। और जे तोहका पकड़ के हुआँ बैठा रहे ना, ओनहू के पकड़ के जूता मारे के है हमें। ओनहू के हेरतिन अही हम, उनका अच्छे से समझाई दिहु कि वह इर्द गिर्द हमरे गाँव के दिखाए न पड़े, ना उनका हाथ गोड़ तूर डारब। तोहार जितना भूत है उतार के न धई देन, त अपने बाप के बिटिया ना। देखे जिज्जी, धमकिए से भुतवा भाग गा। अब आपन कला बताए दे अपने अम्मा का कि तू का कलाकारी करती रहू। एका तू अम्मा का चराए सकत हू, भौजी लोगन का नाय, हमका नाय चराए सकतू। तोहरे रग रग से वाकिफ हई बच्ची, तोहरे रग रग से। मुन्नी हो, तू ना जौने भूत के डरामा कइके बची हू ना, उ भूत के डरामा हियाँ घर मा ना चले, समझू? अपने आशिक का फोन कइके बुलाए ला, वहाँ हाथ गोड़ तूर के बैठाए दी। हमें तो पता है ना इनके कौनो भूत ना लागा है, ये अम्मा का परेशान करती हैं। ये हुआँ देख ली कि अम्मा इनका ओकरे गोदी मा लेटी हुई देख ली, तो ये बचाई के मारा कि अम्मा इनका मारे ना या इनके ऊपर कौनो रोक ना लगावे या बदनामी ना हुए, यही के मारा ये भूते परेते डरामा कइ लिहीं। अब वह बूढ़ आदमी, उनका इतना ना दिमाग काम करत, तो वह विश्वास मानी लिहीं। अब ठीक होइ गऊ बिटिया, ये सब कैस बात करती हैं? पूरी बात हम्मे बतावा। हाँ अम्मा, हम ठीक हई, हम ठीक हई। तो तू का भा का रहा? ये सब जौन कहती हैं, वो बात सच है? हाँ अम्मा, हम तूसे बचाई के मारा कि तू उनके साथे हमका देखियो तो कहूँ मारा पीटा ना, हल्ला गुल्ला ना मचावा, बदनामी ना हो जाए। यही मारा हम भूते परेते का डरामा फैलाएन है अम्मा। हम ठीक है, हमका कुछु ना भरा। अब भौजी हरे सही कहती हैं। हे भगवान, हमका छली ही ये, ये हमार पैदा हमरे पेटे किरवा हमहिन का छलतिया हैं। इनका हम कैसे बर्दाश्त करी? तै जूता ले आव ललकी, अब तो इनका हम 50 जूता मारब, इनके मुँह फोड़ डारब। अब बोला वह दहिजरा पूत का, वहू का हाथ गोड़ तूर के बंधाई देई। या हमरे इज्जत के साथ खिलवाड़ करती हैं, और जब हम पूछ बैठेन, तब इनके भूत पकड़ ले रहा। भूत नाय, परेत। तुहें हम अब बताइब कि तू का करत यहाँ। तोहार हम बहुत जल्दी अब ब्याह हेर के ब्याह करइबे। ना यह तरह के भूत तोरे रोज पकड़े। ई तो कहा हमरे पतोहन का कि पतोहे हमार हमरे कहे में ना आई, ना ओनहनो डेराई गे होती, तो हम तू ऐसे ही बहाने आपन रंग चलैतिउ, गुल खिलैतिउ, लेकिन अब नाय बिटिया चलै वाला है तोहार। बहुत चराई हमका, कब से ई चक्कर चला है तोहार? 3 साल से अम्मा, 3 साल से। अब यहाँ इतना नाय ने अम्मा, रात दिन उनसे फोन पे ये बतियात ही, हम सब जब रोकी थी तो हमार सबके चुंगली चाई लगाई के तोहका भड़कावत ही और गारी देवावत ही घर में। हमें पता है कि इनके कौने प्रकार के बीमारी या भूत पकड़त है। इनका जब उनसे झगड़ा होइ जात, त इनके बीपी ऊपी लो होइ जात है, बीमार पड़ जात ही, इनके बुखार पकड़ लेत, इनके पेटे में दर्द हुए लागत है। तू अब इनका ना जनतू, तोहार यही भलमनसाही बाय। अबे तक हम ना कहन कि इनके बियाह गवन कइ दा, ना कहबू कि नंदिया के देखे जरत ही, लेकिन आज जब अपने आँखी से देखे आया है, तो अब बहुत जल्दी व्यवस्था करा इनके। अब अम्मा यहाँ ना आया है, उनसे मिले जाए क होए तो ये दुपहरिया तिपहरिया आधी रात निकर लेत ही टार्च लइके, ये डराती ना है। और उनके बस कौनो जरूरी काम रहे तो डर के मारा इनके हालत खराब हो जात है। आ जानू अम्मा, उनसे भिड़िहें, रिसियान रहिहें, त हियाँ भाइन से झगड़ा मचइहें, भौजाइन से झगड़ा मचइहें, ठिनकिहें। अब आज तो देखी लिहू कि भूत पकड़ लिहिस। अतनी कलवाई सीखी सी कहाँ से दादा, हम तो समझी नाय पावत ही। आ यह तरह तरह के बीमारी, लड़ाई झगड़ा, भूत प्रेत एक आशिक के लिए। अब बताइब, तोहार आशिकी ना उतार देन त तू हम तोहार महतारी ना, तू का समझे है? आज तोरे भैया हरे से बात करी थी, पढ़ाई लिखाई तोहार कुल बंद कराउब, सोचे रहन चार अक्षर पढ़ी लेबू, अपने हाथे गोड़े पे खड़ी हो जाबू, कही के मुँह न ताके के होए। लेकिन जो तू हमार मुँह नाय ताकत या तो हम तोहार मुँह काहे के ताकी? ए अम्मा, गलती होइ गए, आज के बाद गलती ना होए अम्मा, आज के बाद गलती ना होए, माफ कइ दा अम्मा हमका, लोग, तू माफ कइ दा, कहा गोड़े गिर जाई सबके। चला अबे गनीमत यह, कहूँ भागि वागि गए होतू उनके साथे, तब का करित, कौने लोक मा मुँह देखाइत। अब आज के बाद जो यह गलती ना करें, और तोहरे सब सुनि ले जा, एक्को फोन फान इनका ना करत देखू, ना घर से बहरे जाए, तब तो इनके पढ़ाई लिखाई आगे करइबे, और तब चाहे एक आध साल बाद बियाह करइबे। नाय, अब के न लगन में देख के इनका हम पल्हेरत ही, और इनके पढ़ाई छोड़ावत ही। वीडियो कैसा लगा कमेंट में बताइए। आजकल नौजवानन के आधा नाटक भूता हुआ जात है। जवानी के जुआस मा तरह तरह के बीमारी के डरामा भूत प्रेत के करत जात हैं।